जगदम्बे ने दीन दयाल, हमरे घर ललना होए महारानी जी दीन दयाल, हमरे घर ललना होए। सास कै मार्यो मुंगरी, ननदि कै मार्यो कुचरी, सास कै मार्यो मुंगरी, ननदि कै मार्यो कुचरी, बड़ी जी जीव कै, हो बड़ी जी जीव कै झोंटा उखार, हमरे घर ललना होए जगदम्बे जी, हो महारानी जी दीन दयाल, हमरे घर ललना होए। सास भागई अंगने, ननद भागई ड्योढ़ी, सास भागई अंगने, ननद भागई ड्योढ़ी, बड़ी जी जीव जी, हो बड़ी जी जीव जी कूदई डंडवार, हमरे घर ललना होए जगदम्बे जी, हो महारानी जी दीन दयाल, हमरे घर ललना होए। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। मैं हूँ दिव्या दीप सोनी। आप देख रहे हैं दिव्या दीप सोनी कार्टून चैनल। दोस्तों, मैं जो कल वीडियो बना के डाली थी, बहुत अच्छा वीडियो था। आप सब हमारे वीडियो को ढेर सारा प्यार, दुलार, आशीर्वाद दिए। और ये नेक्स्ट भाग है दोस्तों, तो इसको भी ढेर सारा प्यार, आशीर्वाद दीजिए। और दोस्तों, मैं बनाई थी कल जो वीडियो, वो बहुत भावुकता भरा था। वो मायके का सीन था, लेकिन लड़की देखिए मायके में कैसे रहती हैं, ठीक है। विदाई का जो माहौल था, वो मैं पूरा आप सबको दिखाई थी बहुत अच्छे से। दोस्तों, नेक्स्ट भाग है और ज़िंदगी में जो उतार चढ़ाव आता है, वो देखिए लड़कियां कैसे अपने आप को संभालती हैं, ठीक है। ससुराल में कोई देखने वाला नहीं होता। सच में दोस्तों, जब मैं वीडियो बना रही थी तो सच में मैं बहुत रो रही थी, बहुत रो रही थी। जो डायलॉग मैं बोल रही थी तो बहुत रो रही थी। सच में दोस्तों, बहुत दुख हुआ नेक्स्ट भाग को बना करके। और आप सब हमारे वीडियो को देखिए, सच में मैं बोल नहीं पा रही हूँ, क्या बोलें, ठीक है। नेक्स्ट भाग बनाते बनाते तो मैं खुद अभी समझ लीजिए कि 12-1 बजे रात तक मैं बनाई हूँ। तो दोस्तों, हमारे नेक्स्ट भाग को भी आप सब देखिए, ढेर सारा प्यार, दुलार, आशीर्वाद दीजिए। आप सबको बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि का प्रणाम। सच में बताती हूँ, आप सब बहुत हौसला हमें देते हैं, बहुत हौसला देते हैं। और क्या बताएं दोस्तों, बहुत बहुत धन्यवाद। अरे वाह छोटका, वाह, बहुत बढ़िया गाना गायू भाई। नहीं नहीं, हमार देवरानी भाई बढ़िया गाना तो गइबे किहिस बाटे। हो हो, हमार बाबू रोए लाग ददाई, हमार बाबू रोए लाग, अपने बड़की मम्मी के ज्यादा मोहात हमार बाबू। अरे दादा रे दादा रे, बपई रे बपई, यानी हमरे ऊपर गाना गाइ गा तो हमरे बचवा के नाहीं नीक लाग। हाँ हाँ जीजी, देखा जे चुपाते ही नहीं है। चुपा छोटका, चुपवा, चुपवाओ, चुपवाओ, रहे दो भाई, गाना ना गाओ। हाँ, नहीं तो ऐसा हमरे बूढ़ा मना किहे रही कि कुछ बस धूम धड़क्का ना किहो, लेकिन हम कहेन लाओ भाई, आज हम कुछ कहि देई, नहीं गाँव मनई कहिहैं कि बड़की दीदी बड़ी कंजूस हैं। नहीं जीजी, उ तो है, हमरहू बरही वरही नहीं रोहत है हमारी जीजी, लेकिन अब का करी भाई, बस नहीं ठान ठून के नहीं करी थे, लेकिन वैसे दुइ चार दस मनई खवाई पियाई देई थे। हाँ, उहे तो हमार बहिनी, अरे अब काव कही, घरे हमरे जो हुअत रहे, बूढ़ा बतावत रही लड़के, तो ऐसे निरहू घुरहू नाव धई दियत रहिन गोबरे, गोबरे, जान्यो, नीक नाव नाई धरत ही रहिन। नहीं नहीं, उ तो जीजी है, जो रीति रही तो भाई करही परी। कुछ दिन बाद पति का एक्सीडेंट हुआ और खुशियां घर से चली गई। हमरे करम में पता नहीं का निकाले के बाटे। छोटका, काहे तू हरदम रोते हो, बताओ? काहे तू पगलान रहत हो? तू समझाई था, लेकिन तू नाहीं समझती हो। का करी हमार जीजी, जियरा नाहीं मानत। बहुत मनाई था जीजी, लेकिन जियरा नाहीं मानत रे ददाई। कैसो मनाओ छोटका, कैसो मनाओ, का करबो? भगवान का जौन लिखनी रही, तौन तो भवा। ए हमार बहिनी, अगर एक मनई परै ना तो मनई पता नाई कानी काव कई ढारै, लेकिन संसारी गति है। भगवान तो तुहें ठुआल औलाद दिहे है, घर परिवार इतना नीक दिहे बाटे। जानिउ हमरे अम्मा हियाँ एक बिटिया रही, बताइत है बियाहवा भए गई अपने घर, हाथ क मेहंदी गोड़े क रंग नाई छूटा। जवन गड़िया दिहे रहिन, वही गड़िया से मर्द के एक्सीडेंट होइ गए, लइका लिहे दिहे, बड़ा का डंफर रहे, डंफरवा के तरा हली गए। बताइत है कि लसिया के चुखना चूर होइ गया रहा हमार बहिनी। तो का करबो, ई संसारी गति बाटे। उहे तो समझाइत है दखिनहा, ये नहीं, हम बहुत समझाइत है, लेकिन ये कहूँ बैठ के रोवती, कहूँ बैठ के रोवती, कहूँ बैठ के रोवती। ये हमार जिज्जी, एक दिन के रोए नाई वराई जाई हमार जिज्जी, दिन दिन रोवे खाए न, दिन दिन रोवे का है। ठीक है, एक ठो औलाद है, वही के मुँहा देख है, और वही के मुँहा देख के जिए, का करी है, का करी है हमार जिज्जी? बतावा रे, उ तो कहो कि मर्द लायकदार रहा तो रुपया पैसा इतना सर सामान कुल कई कई गए है तोहरे लिए। कुछ झंखे के नाई है तुहे, खाली आदमी खरती झंखे के है। बहुत मेहरारू बेचारी चार ठौ लड़के है, मर्दो नाई वह लायक रहा, ठीक है, बेचारी दर दर के ठोकर खात ही हर वहर, तो वह नाई जियती है। भगवान सबका सहारा दियत है, ठीक है। बताइत है कि देह में तनको शक्ति नाई है, आज 2 महीना के दिन वराई गवा। ऐसे चली त देहिया तन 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 हुअत है। तो बताओ इनके कवन हाल हुअत होई। चलो उठो, अकेल ना बैठा करो छोटका, चार मनई के मुँह लाग रहा करो। का करते हो? लाओ खाना ना दियो यार। हाँ चलो देइत बाटे। का भो छोटका कहिया? अरे अब वह भैया के याद में हरदम रोवा करत ही, हरदम रोवा करत ही। समझाइत है, बहुत समझाइत है, लेकिन अब कुल हुआ तो मेहरारू जीव मानी। का करा जाई, जौन अपने बस का नाई रहा तौने के लिए का करा जाई? अच्छा चलो बाबू, खाना खाई लियो। काहे रोत, रो ना, परेशान ना हो। भले नाई है भैया छोटके तो का है, हम तो हई, हम सब देखब तुहैं, कबो तुहैं हम दुखी ना रहाई देबै। हाँ बड़े जने, उ तो हइये, तोहरे सबके सहारे है, और केकर सहारे है? बताओ ले हाल, इतना दिन होइ गए छोटकन के मरे, लेकिन छोटकी कबो चहुक से राहत ही नाई, हमेशा बहुत दुखी रहत ही। का करी पिंकी पापा, हम तो कहेन ना हा। ठीक है, अब बताओ, एक ठो नान भर एक लड़िका है, भाई 20-22 साल का उम्र है इनके। हम कहेन ना हा कि बहिनी हो, अपने अम्मा बापा से कहि दियो, कहूँ तोहार दूसर कइ दिए, नाई कहो तो हम ही कइ दी कहूँ दूसर ठीक ठाक दिया कहिया। और तोहार हमार रिश्ता, हमार बच्ची, यहाँ रहबो तो बना रही और तोहार कुल देखब सुनब हम, और कहूँ जो उठाए कइ दिए तोहार महतारी बाप, चाहे हम कइ दिया, तो हमार तोहार रिश्ता ऐसे बना रही। आयो जायो तुहें धन धरम तोहरे लड़िका का आधा कुल मिली, हम दियब हम। ठीक है, लेकिन कहा थी नाही, इनका अम्मा तो तुरंत ही मना कइ दिही। तब इनके अम्मा काउ कही? इनके अम्मा कही ना, हमरे खानदान में नाई चला है, हम नाई करब दोसर। एक ठो जौन होई गए तौन होई गए। और ये तो पहलवन से कहत रही, नाई नाई, हम नाई करब, हम नाई करब, हम नाई करब, हम अपन लड़िका लइके रहब, दीदी तोहरे साथे हम रहब, हम ऐसन घर दुआर नाई मिली। भाई देखो, कुछ व्यवस्था तो करही परी, काहे से इतनी लंबी जिंदगी है, ऐसे तो नाई बीती ना। अब समझाइत है, अबहीं सालों भर नाई बीता ही मारा, हम अपना से नाई कहित है, लेकिन अब धीरे धीरे समझाइब। जिज्जी हो, अगर हमार बियाह हुआ करबू तो हम मर जाब, लेकिन हम ई घर छोड़ के जाब नाई जिज्जी। अरे बबौराई गई हो, बबौराई गई हो तू। हम तोहार बियाह हुआ नाई करब, तुहैं अपने सथवे राखब बच्ची, तू परेशान ना हो। नाई है छोटका, सुनो हमार बात सुनो। देखो उम्र बहुत लंबी है, अब ऐसे जिंदगी नाई कटई भर एक बाटे। नाई बड़कनू, हम नाई जाब दूसरे घरे, हम यही रहब, अपन लड़का लड़का हम यही जिंदगी काटब। भगवान तो हमार एक ठो औलाद दिए बाटे, अगर वो ना होत तो हम ऐसे रहित, लेकिन हम दूसर ना करित। चुप रहा हो। नाई नाई, हम नाई दूसर करब, तू काहे टेंशन लिया तू? अरे दादा, तू चली जाबू तो हम कैसे जीबै? एक एकर फोन हो रे, तुम्हारा अम्मा फोन करत ही। हेलो। बुआ नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते, और का हाल चाल है? बुआ, दादी के तबीयत बहुत खराब है, दादी कही ना कि कैसे चली आवे तार बुआ। हाँ? अरे बाप रे दादा। अच्छा ठीक है बेटा, हम आइत है। हे बाबू, एक काम करो ना, तू हमें चाहे बस पकड़ाई दियो और चाहे ले चलो हमरे अम्मा के घर तक छोड़ दियो हमें। काहे से उनका तबीयत नाई सही बाटे, काफी दिन से कहा थी बच्ची चली आओ, बच्ची चली आओ, बच्ची चली आओ। हम यही कुल में अपना ही दुख में से नाई उबरत रहे तो कहाँ जाए पाई। तो लाओ तनी चली जाई, 2-4 दिन रहब, ज्यादा नाई रहब। ठीक है, चलो तैयार हो जाओ, चलो छोड़ दिए भाई। छोटका हम जाई थे अम्मा खिया ना, अम्मा के देखे। जीजी, हमहू चलबे। अरे भाई, अब लिहे जाइत, लेकिन अब घरहूँ तो केहू के चाही, या तो तू ही चली जाओ, देख आओ, हम बाद में जाबे। नहीं, नहीं जीजी, तब ठीक है, तब आप जाओ, अच्छा अंदर जाओ, चली जाओ ना, हम जाए दियो, ठीक है? बाबू के ध्यान रखे और रोए वोए ना, काहे रोत हो हमार बहिनी? ठीक है जीजी, लेकिन जल्दी आयो, दुइ एक दिन में चली आयो जीजी, हम फोन वोन करब, उठाई लियो। हाँ, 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 तू चिंता ना कर, हम फोन वोन तोहार उठाई लेब, अब तोहार बड़कनू लौटि आवत है। हाँ, हमें छोड़ के मने रुकाई दिया बुआ, हाँ, तुरंत अब कही तो जाओ, छोटकी अकेले बाटे घरे, परेशान तू ना हो। और भैया के तनी ध्यान रखियो, खवाए वाए दियो संझा के, तब सोवायो। ठीक है जीजी। और कुछ बनाए लिहो, ठीक है? वैसे ना सोए उपास है कि हाँ, बड़े जने भरे दो रोटी पोई दो, अपना वैसे सोई जाओ, अपनो खाई लियो, बाबू खवाई दियो, अपने बड़कनुओ को दे दियो खाना पानी। हाँ जीजी, बनाई लियो बस। अच्छा, रोआ ना, रोआ ना, जल्दी चली आइब, कोनो जाई था ढेर दिन रहबे। अरे बा, अम्मा के तबीयत ना खराब होत ना तो हम जाई थे ना। जाओ अंदर जाओ, चली जाओ, हम जाई थे। अरे यार, बैठो। हाँ, चलो। होए चाहे जवन ना, लेकिन जिज्जी हमार बहुत ख्याल हमार रखत बाटी, हमार बाबू के बहुत ख्याल रखत बाटी। हे भगवान, भगवती माई, ऐसे जेठान सबका दियो। पता नहीं कान का भय, तना रात होई गई, बड़े जने नाई आए, भैंसिया बहरवई बान्ही बाटे, ओका घरियम कह देतो ना बे, कहूँ पानी नहीं बरसे लागी, तो दादा डर लागत हमार कहू बाटे, हम जाबो ना करब ओका बान्हे वान्हे। हाँ, जीजी कहीं रहा कि तू ना जाए ओकरे किनारे, नहीं मार वार कहूँ दिए। घर में गरम खाना रहा, उते बड़े जने खाई लेते। चल आओ फोन करी, देखी कहाँ है। हेलो। हाँ भैया, कहाँ बाटे हो? अरे हम चला आए तोहरे दीदी के छोड़ी कहिया। हाँ, आई गए ने, सबना चौराहे पहुँच गए। अच्छा ठीक है, आओ भैया आओ। का बता, खाना ना बनाए भैन बाटे, आओ खाई लियो। हाँ हाँ, ठीक ठीक, बनाए ना धई दियो। तुम्हें खातिर कुछ लावा तो नहीं है? नाही भैया, जिनिया कुछ नहीं खाबो आप। ठीक है, अच्छा रखो, आई गया। लाओ अम्मा के लगे लगाई, देखी का करत है अम्मा, हाल चाल ले ले। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। बताओ बच्ची, का हाल चाल है? अम्मा हाल चाल सब बहुत बढ़िया है, आपन बताओ, गठिया के का हाल चाल है, ठीक है कि नहीं? अरे बच्ची, गठिया का तो अब का कही। हाँ, लेके आन है दवाई वाई, लगाई तो बाटे, गरम पट्टी वट्टी बान्हन है, जराई जाए। इतना दिन से पानी पाथर पड़ता ही नहीं रहा, चार बूंद का पानी गिर गवा वही दिना, जाते रहन, फिसल के गिरन, तब से हालत नाई सही है बच्ची। अब जान लो तोहार छोटकी बहनिया हुआ बनावत खवावत, बेचारी बड़ा काम पड़ गई भी रही महीना में। अरे अम्मा, हम तुमसे कहेन ना अम्मा, दर्द दवाई ना बाझ, टूट उट नाई है, खाली मोच खाई गई, चोटाई गई बाटे। वह हरदिया पेजिया पीस के बांध लियो, मन पतवा गरमाए के ऊपर से है। और सुबहिया चली जाओ बाबा के लगा सरवाई लो, ठीक आई जाबो। जानी हूँ कहूँ नस वस चढ़ गए यार वार ना, तब पिरात है। अरे बच्ची, बड़ी डर लागत है, बताइत है, बड़ी डर लागत है। हाँ, जाओ सराव राव पकड़ के आई फिर थे हर वहर। तब का करबो अम्मा, उ दवाई वाई से नाई ठीक आई, जानियो को मांस वास पकड़ ली तो बड़ी दिक्कत होई जाई। और बाबूजी के का हाल चाल है? बाबूजी का तोहरे हाल चाल ठीक है बच्ची। ए प्रिया, प्रिया। हे अम्मा रखो ना, हम आइ गए हमरे बड़कनू, जे खाना वाना दे बना। हाँ भैया। अरे लाओ एक कवर खाना ना खाई लेई। अच्छा ठीक है, लाई तो भैया। यह रोटिया हम तवा में छोड़े बाटी है, गरम गरम बाटे। यह लाओ ले जाई, दई दई रोटिया, सब्जी दई, थोड़े चावल दई दई। ए प्रिया, प्रिया। हाँ भैया, ये खानवा निकालत रहन आपके लिए। अरे यार, तू हमरे लिए खाना का करे निकारत रहू? हमरे भूख नाई लागे वही। तहार जिज्जी रही तो नाई बतुआई पावत रहन। आ तहार जिज्जी नाई ही तो तनी दुई बात दिल के तू हमसे कैलो, हम तुमसे कैली। अरे भैया, ये कौन बात हुए? ये कौन बात नाई हो छोटका, पहली बात ये जान लियो ना कि हमार भाई साला भले नाई है जिंदा, लेकिन हम तुम्हें कहूँ जाए न दियब भाई, कि कहूँ जाए दी। हमू प्यार दुलार दियब, जितना छोटकन तुम्हें देत रहे, उससे ज्यादा प्यार दुलार दियब छोटका। ठीक है, तुम्हें रानी बनाए के रखब, रानी। भैया, ये तू कौन बात करत बाटे? तोरे शर्म नाई लागत बाटे? बेशरम हो गया बाटे का? ये कौन बात करत हो हमसे? कौन बात करत हो भैया? ये आदत हमें नीक नाई लागत, जाने कि नहीं? आज तक तू अपन बड़ा भाई जैसन जाने, अपने बाप समान इज्जत कियन भैया, जानो। आओ तो जीजी का, आओ, तुम सारी बात और बताई। सारी बात बतइबो, अरे जिज्जी तो शायद जलन करें तुमसे, जलन करें कि हमरे मर्द के राख लीन। लेकिन जान लियो छोटका कि तू रानी बन जाबू, रानी। मोटकी का तो हम पहिले से नाहीं चाहत रहे, रहि गा कैसो दादा माई राख लीन जबरदस्ती। लेकिन छोटका तू बहुत सुंदर हो, बहुत अच्छी हो। और जौन दिन हम तुमका प्यार करे लागब ना, वह दिन तू रानी नहीं, रानियों की रानी, महारानी होइ जाबो। थू है तोरे बाती पर, थू है तोरे मुंह पर, तोरे कीड़ा पड़ जाए, पिलुआ पड़ जाए, तो सड़ी जाबो जानो। हम तोर भया हुई, तोरे भाई के मेहरारू है, अगर हमरे गंदी नजर डालबो तो। भगवान भगवती माई देखत है तोर अत्याचार, तोर अन्याय, पापी नीच कहूँ बैठा रहे हो। देखो हमार बात मानो, केउ है ना, यो मौके को फायदा उठाई लियो। जानू, आओ, हम तुमसे बहुत प्यार करीता, बहुत प्यार करीता। जौने दिन छोटकन गुजरे रहा, वही दिन सोच लिया ना कि तुहैं आपन मेहरारू बनाई। हमरे शौक चरान दू मेहरारू राखे के। छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो अम्मा, काहे तो छोड़ दियो। छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, नहीं तो हम जाते काट लिए तोरे, छोड़ दियो। छोटका, ए छोटका। अरे हमार जीजी। रो ना छोटका, रो ना, रो ना बच्ची, रो ना, हम कुल देख लिया ना, हम कुल देखे ना, तू रो ना, तू परेशान ना हो। आओ जो बड़की जीजी का सारी बात हम बताई। हम नहीं जानत रहनी ऐसन बाटे। आओ तो जीजी के हम कुल बतिया बताइबा। तू नहीं जानत रहू ना, तो हमहू नहीं जानत रहन। हमहू नहीं जानत रहन कि हमरे साथे तू ऐसन करबो। छोटका, यही लागे बड़की जीजी के लगे फोन लगाओ, यही लागे बड़की जीजी के लगे फोन लगाओ, सारी बात बताओ। अब बड़की जीजी ना इनके खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ दिया है। हाँ, अब इनके करनिया बनाई दिया है वही लागे। ठीक है जीजी, लगाई ते। हम भाग लिए दादा। हेलो। हाँ जीजी। हाँ बहिनी, का होइगा छोटका? छोटका का होइगा? पूछा दखिनहा जीजी से का बाटे जीजी। अम्मा यार बुढ़िया सल फंसा दे दिया, हम खाई ले ही मर जाए। अच्छा रो ना, रो ना बउरही, रो ना, रो ना ई। का भा दखिनहा? ए बहिनी बताओ का भा हो? अरे हमार जिज्जी, अब हम का बताई, अब पृथ्वी नाई रही जिज्जी, अब पृथ्वी धंसी जाई, धंसी जाई हमार जिज्जी, अब पृथ्वी नाई रही। अरे भय काव हमार बहिनी दादा, या का बताओ हमार बहिनी भय काव? अरे हमार जिज्जी हम का बताई, रामो राम बताई थे हमार जिज्जी, हम अपने आँखी देखे, अपने आँखी देखे हमार जिज्जी। ये छोटका चिल्लात रही, हम कहने दुनिया का बात होई गे, का ऐसन बात होई गे कि चिल्लाती हैं, रोज चिल्लात बाटी। हम तो जानी अम्मा बीमार रही तो वह कुछ तो नहीं होई गवा। आए दौड़ी दौड़ी हमार जिज्जी, देखेन बड़े जने नहीं से पकड़े रहा है हमार जिज्जी, छोड़बई नहीं करे। अब ये चिल्लाए छटपटाए हमार जिज्जी, बड़े जने के हरकत नहीं ठीक है हमार जिज्जी। हाय रे दादा, बिटिया बहिन धेया पतोहिया नहीं चिन्हते, ये तने के आँखी में पर्दा परि गा है। अच्छा, रुको, हम यही लागे उनके लगे फोन करित है, ऐसा ये रहे नहीं, रुको हम फोन करित है यही लागे। अरे हमार जिज्जी, हम मौके पे जो ना आए जाइत ना, तो आज इनका जान बचाई भरे के नाई रहे, इनका इज्जत बर्बाद होई जात। अच्छा रुको, हम फोन लगाई थे उनके लगे तो बताई थे हम। हाँ, फिर तोहरे लगे तुरंते फोन करित बाटे हम। दखिनहा जिज्जी, गाँव में केहू से बतायो ना हमारी जिज्जी, देवालन के कान हुआ था। केहू कौनो बात न बतायो हमारी जिज्जी। नहीं, नहीं, हम केहू से कौनो बात नहीं बताई। भगवान जाने जौन कसम कहो तौन कसम खाई, पूते कसम खाई ले, हम गाँव में केहू से कौनो बात नहीं बताई थे। जानो ना हम कबो कौनो बात के चर्चा करे जाइत बाटे। हाँ, लेकिन एक बात इहो जान लियो छोटका, अबहीं तू जवान जहील बाटू, एक्कै आल औलाद तोहरे बाटे, या तो भाई तू दूसर घर कइ लियो, ठीक है, और या तो चली जाओ अपने अम्मा हियाँ और वहीं रहो। अम्मा ये कैसे चली जाई दखिनहा जिज्जी? अम्मा हमरे कहत रही कि जगरवा गई कहीं ना आयो अपने घर से, हम तोहार 10 ठो घर नाई कइ पाइबे। हमरे औरो लड़के बाटे। बउरही रोना। रोवा ना यार, कहत रही, समझावत रही, सबके महतारी समझावत ही, बतावत ही कि ठीक बाटे कि अपने घरे अच्छे से रहो, दुई बात गम कई के रहो, बर्दाश्त कई के रहो, लेकिन ई कुल केहू महतारी बाप सुन पावे तो देखो। नहीं, हम अपने अम्मा से नहीं बताई। ससुरी, हमसे पंगा लिया थी। सोचन कि लाओ इनके जिंदगी स्वर्ग बनाई दी। भाई नाई है तो का से, हम ही सिरजे रही सबका। लेकिन ससुरी के किस्मत यही खराब है। अरे दादा, ई केकर फोन हुआ आई गवा? हेलो? हाँ, झिन्नू पापा? हाँ, बोलो झिन्नू के अम्मा। अरे, ई बताओ घरा कौन बवाल किहो बाटे हो? का लड़ाई झगड़ा किहो बाटे छोटका से हियाँ? नहीं यार, हम कुछ नहीं किया ना, वो वाली हाल है, लोग लगावे गए तो हम वहीं रह गए। यार बताओ, ये कहूँ आज तक हमार कुछ गलत सलत सुनियो तो? अरे तुम्हें जाए के दूसर घर करे के तो जाओ ना, लेकिन हमें बदनाम कई के का करे जाओ? यार हम जियब नहीं जाई तो पकड़ हम कूद के अपन जान दे देब। ये इतना कलंक अपने ऊपर लगाई के हम जिंदगी न जी पाइबे। लेकिन तभी अचानक कैसे हल्लो के लगाई दिहिस? अरे जौन तोहार सखी है दखिना, बहुत हरामजादी है, बहुत हरामजादी है, जेकर घर न जरे त उहे फूंक दे, उ जर जाई। जाने इतना बड़ा कलंक लइके अपने माथे पर हम जिंदा न रह पाई, हम मर जाब यार, मर जाब, हम मर जाब। बताओ ना, अपन बहन बिटिया से न जानत रहन, आज कैसे कलंक हमरे ऊपर लगाई दीस यार। वो भतार काटी के हम पहिले जानत रहन, जौन बाटे कलूटी भतार काटी हम पहिले जानत रहे। तेवारी घरा उहे तो फोर फोर के पिंगल किहिस, उहे भतार काटी किहिस बाटे, जाने चोखई दुलहिन का उहे भगवाई दीस। हाँ, हमें कहत रही भतार काटो कि तू तेवारी पतोहे सिखावत हो, तेवारी पतोहे सिखावत हो, और भतार काटी चोखई दुलहिन का भगवाई दीस। जान दूसर घर कराई दे, वैसे ही हमरे घर मा लागी बाटे। हम सोचन हा दादा सिरजे रहब, कहाँ जइहैं बहर एक बिया फोइहैं, लेकिन नाही, ये वही कहे में हमें जान बाटी, वही कहे में कलूटी के भतार काटी के सत भतरी के, जैसे वो अपने 70 घर किहिस बाटे, ओका हान लाज के डर नाई है, वैसे ही हमार घर फोड़त फांसती बाटे। आइत है हम, आइत है तब वही लगे हम बताइत है। हाँ, उनका तो हम करनी बनाई दिया। अच्छा रो ना, रो ना, परेशान ना होया, हम बाटी, तू हमरे रहते हुए काहे इतना टेंशन लियत बाटो? नहीं यार, कैसे हम मुंह देखाई? इतना बड़ा कलंक हमरे ऊपर लाग गया, हम कैसे मुंह देखाई, तू बताओ। चुपाई मारो झिन्नू पापा, चुपाई मारो तुही। काहे इतना परेशान बाटो? हमरे जीते मने तू इतना परेशान रहबा? और जौन आइब ना, जौन कलूटा है, उनका हम करनिया बनाई दे, पकड़ के झोंटवा उखाड़ी दे, वही लागे वनहू का जनिए। और जौन गोरहरका बाटी है, पड़े ना, उनके कहे में बहुत बाटी है। बहुत जैसे बैठे उठे दिए लागे ना कि अच्छा बैठी रहो, केहू के लगे तनी जीवान होई जाए, इतने मनबढ़ होई गई बाटे। हाँ, सोचत होए यहू के धना हड़प लियब, यहू के ऊपर लियब, ओकरे बाद जाब दूसर घर करबे, तो ई नाई चले दियब हम। यहाँ रहिए तो यहाँ का हिस्सा बखरी मिली नहीं, लड़का दे दिए, जाए अपन जहन्नुम जाए, हमसे नाई मतलब है। बाप रे दादा, हमरे मर्दे के ऊपर इतना बड़ा कलंक के लगाई है, तो हम जानी था तो ठीक ठाक बाटियो। कुछ खाए पियो कि नहीं खाए पियो? कुछ नहीं खाएन पियन यार, वहाँ से भाग यार, पूरन के घर पे लेट आई, कौन मुंह लगाई जाई हम? के रही हमरे लगे फोन, कहत रही दुनिया ढकोसला बनाए रही, भगल बनाए रही, फैलाए रही भगल, कलूटी रही सथवे। दूसरे दिन। ए छोटका, छोटका। जिज्जी, जिज्जी तू आई गई, जिज्जी। अरे हमार जिज्जी तू आई गई, जिज्जी। तू आई गई, जिज्जी। उठो, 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 हमरे गोड़े में ना गिरो, उठो, उठो। जिज्जी, ऐसन कैसे बोलत हो जिज्जी? ऐसन कैसन बोलत हो? हमार भाई, बाप, महतारी, बहन, सास, ससुर, जेठानी, पति, सब कुछ तो ही हो जिज्जी। बेशरम, तोरे कहत लाज नाई लाग, तू धंसियो नाई, चुल्लू भरे पानी में डूब के मरी नाई गयू तो, तू मरी नाई गयू दादा, हमरे जाते हमरे पति पर तू कलंक लगावत हो कि वो समाज में मुंह दिखावे लायक ना रहे। बाप रे दादा, छोटकन मर गए, ओकरे बाद हम तुम्हें शरण देहन कि तू कहूँ जाओ ना, और तू हमरे अच्छाई का यह सिला दिहू है। अरे जीजी, का कहत हो तू? का कहत हो जीजी? का कहत हो हमार जीजी? का कहत हो हमार जीजी? का कहत हो? का कही थे? जौन कही थे तौन सही कही थे। ठीक है कि सांप के बच्चा पाल लियो, उ एक दिन डसी, लेकिन मनई के बच्चा ना पालो, रोज रोज डसिहैं। वैसे तोहरे डंक जाम गए तो रोज रोज डसत ही, नागिन कहूँ बैठी रही हो। हम तुहें जौन जानत रहन तौन तू हो नाई, तू नागिन हो नागिन। बावन पुरवा गाँव है, लेकिन केहू भतार काटो दहिजरू पुतऊ आज तक झिन्नू बप्पा केहू कह नाई सकत है। और तुमन का इज्जत नीलाम करे में बाज बाट्यो। एक बात कान के सुन लियो, कान खोली के, अगर हम हई ना तो अपने पति के वजह से, और पति का मान सम्मान कबो नीचे गिरे नाई दियब। हमार पति सही है, सही रहे और सही रहिहैं जिंदगी भर। अबे कलूटी के कहे, कलूटी कहे, तू हमरे झिन्नू के बप्पा के ऊपर इल्जाम लगावत हो। धँसी ना गई चुल्लू भरे पानी तो आज नरक में जगह तुहें नहीं मिली, जाने कि नरक में तुहें जगह मिल जाए। चरित्रहीन औरत। नहीं जीजी, हम कौनो इल्जाम नहीं लगाइत, हम कौनो इल्जाम नहीं लगाइत जीजी। ऐसन ना कहो जीजी, भगवान के लिए ऐसन ना कहो, ऐसन ना कहो जीजी, ऐसन ना कहो। अरे हम तुहें आपन बहिन, आपन देवरान नहीं, आपन बिटिया समझ के अपने घर में रखेन ना, जानिउ। नहीं, मर्द मर गया रहा, दूसर कौनो जेठान होत ना, लात मार के निकाल देत कि जाओ निकर जाओ, लड़का दे दो, लड़का हिस्सा ली और जाओ, जाओ अपन घर द्वार करो। लेकिन हम तुहें, बाप रे दादा, अपने से ज्यादा तुहें मानेन मोहानेन, आधी हम खाएन, एक तुहें खवाएन, एक धोती हम पहिरेन, दुई तुहें पहिराएन, मान सम्मान इज्जत हर जगह तुहें सबसे ज्यादा दिहन, और तू हमरे पति के ऊपर लांछन लगावत हो। अरे दादा, हम सुनेन ही, हमार बताइत है कि जमीन खिसक गए पैर के नीचे से। आज से तू हमार देवरान ना होतिउ ना, और हमरे घर के ना होतिउ तो ऐसे खड़े खड़े तुहें फाड़ देइत हम। लेकिन हाँ, अब एक बात तू कान खोल के सुन लो, हमार तोहार कौनो नाता रिश्ता नहीं। बात घर द्वार का है तो जगह जमीन ले लियो, आपन हिस्सा ले लो, बनाओ खाओ, और कौनो वास्ता नहीं, कौनो मतलब नहीं हमसे तुमसे। नहीं जीजी, हम जगह जमीन घर द्वार लेके का करब जीजी? का करबे जीजी, का करबे? हम जेकरे पिए खाए रहन वही नहीं है, तो हम ये घर लेके का करबे जीजी, का करबे? हमरे बाबू के संभाल लियो, हम चली जाब दुनिया में बही बिलाई जाबे। तो दुनिया में बह बिलाई जाओ, तुमसे हमसे कौनो मतलब नहीं, कौनो नाता रिश्ता नहीं, जाने। और एक बात और कान खोल के सुन लियो कि हमरे झिन्नू के बप्पा का इज्जत नीलाम नाई होए के चाही। जौन इल्जाम तू घिनौना लगाई हुआ उनके ऊपर, उ केहू काने तक जाए के नाई चाही। हाँ, एका नोट कर लियो। ठीक है जीजी, केहू नहीं जाने, केहू नहीं जाने हमार जीजी, केहू नहीं जाने। आइ गई झिन्नू मम्मी। हाँ बाबू, हम आइ गए, चिंता ना करो। तू काहे इतना उदास हो? कुछ नहीं उदास है। अरे अम्मा, हान पकड़े चिंता कि जेका अपन बहिन बिटिया से मानो, तब मौका पर अब छोड़त नहीं। बड़े जने, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हाथ जोड़ी त हमें माफ कर दियो। का माफी मांगत हो? का माफी मांगत हो? ना धसाए तो दियो। का माफी मांगत हो? 2 दिन के लिए का गयन तोहरे सहारे घर छोड़ के कि तू हमरे आदमी की इज्जतिया नीलाम करे में बाझी गयो। हम तुहें ऐसा नाई जाने ना। देख लियो बच्चा, हमार बात ना माने के नतीजा। हाँ, सही कहत हो बड़े जने, आज ना पुण्य हारत है और पाप जीतत है। चलो झिन्नू बप्पा, हम तुम्हें खाना ना दिए, कल से खाओ तो होई नहीं। चलो हम खाना दिए थे। हाँ चलो। 2 घंटा बाद। झूर झूर बहे जब पुरबा बयरिया, अमवा के डाढ़िया पे चहके चिरैया, अमवा के डाढ़िया पे चहके चिरैया। झूर झूर बहे जब पुरबा बयरिया, अमवा के डाढ़िया पे चहके चिरैया, अमवा के डाढ़िया पे चहके चिरैया। घन बसवरिया के बड़ा नीक छाँव में, अइहा परदेसिया सबेरे मोरे गाँव में, अइहा परदेसिया सबेरे मोरे गाँव में। प्रिया, ए प्रिया। आय, जैसे हमें केउ बुलाइस है। केउ, केउ हमें बुलाइस है? केउ, जे भी हो, सामने आओ। हे प्रिया। हाँ, ये तो जैसे हमरे बाबू का आवाज। बाबू, आप कहाँ हो? जहाँ भी हो, हमहू क लेके चलो अपने साथे, हमहू क लेके चलो। यही पूर्व के लंग से आवाज आवत है, चली थे वही लंग। प्रिया, हे प्रिया। केहू, जे भी हो, हमरे सामने आओ। दुनिया के नजर लागल, छूटि गइल साथ रे। हरी भरी बगिया में लागी गइल आग रे। हरी भरी बगिया में लागी गइल आग रे। तोहरा हम राह देखी, तोहरे ही प्यार में। अइहा परदेसिया सबेरे मोरे गाँव में। अइहा परदेसिया सबेरे मोरे गाँव में। प्रिया, ए प्रिया। बाबू, आप कहाँ हो? जहाँ भी हो, आओ, हमरे पास आओ बाबू। लइके जनमवा हम आइब बार बार हो, लइके जनमवा हम आइब बार बार हो, मिलया है लोग, मिलया है परिवार हो, मिलया है लोग, मिलया है परिवार हो। बाबू। प्रिया। बाबू, आप? हाँ प्रिया, हम। बाबू, आप घरे चलो, आप घरे चलो बाबू, आपके बिना जिंदगी बेकार है, सब कुछ अधूरा है। नहीं प्रिया, हम नहीं जा सकते हैं। चलो बाबू, चलो, आप घरे चलो, चलो, आप घरे चलो। ए छोटका, छोटका, देखा कैसन सात घड़ी भर सोवत ही, फुफुआत ही ये। इनका आँख दीदा नाई फूटत है, बही जात है कि हाँ बही जाए। वह वाली हाल है कि साँपे के बच्चा पाल लिया ठीक, लेकिन मनई के बच्चा ना पाल। का हुआ जीजी, का हुआ? का हुआ जीजी, नाई उठाओ, कई बजे तक सोई पाओ? अरे जीजी, आज सोई गए ना, सपना देखे लागेन, अबहीं तक परी रह गए, बताओ ये। बहुत सपना देखत बाटी तू, बहुत सपना देखियो दादा, अब न देखो सपना। सो रहा हमार बच्चा, ऐसे सो रहा तू। जाई जल्दी जल्दी, जौन काम है तौन काम हम कई ले। का भो मैडम, का सोचान बाटी, कोनो बात है का? नाही यार, बात कौनो नाही हो है। अम्मा के तबियतवा सुन सुन के बहुत टेंशन में रहित है। तनिको सेवा सत्कार हमन के नाही कई पाइत बाटे। भला बताओ, हमहू वही कोखी जन्म लिहन, सेवा सत्कार न करब तो कैसे उद्धार होब? देखो भाई, अम्मा हियाँ जायो तो हमहू के साथे लेके चलो। हाँ, हम यहाँ अकेले ना रहबे, दुनिया क हल्लो लागत है हमरे ऊपर। नाही, हल्लो कुल्लो कुछ न लागी, डांट समझाई दिहन बाटे, अब उनका हिम्मत नाही परी कि आपका कुछ कही दिए दोबारा। एक दाई तो बकस दिहन बाटे, अब की बकसब ना, अब की झोंटा उटा उखाड़ दियब हम। हाँ। चलो ठीक है, तब जाओ, चली जाओ एक दिन के लिए। जाओ, चली जाओ, मैं यहाँ जनते हो नाही, जाओ, फिर तुरंते भागो तो अम्मा रोए वोए लागत हैं, भौजो जो सब रोए लागत हैं, समझावे लागत हैं कि बच्ची आवत हो, घड़ी घंटा के लिए चली जाती तो अम्मा बहुत रोवत बाटी। मना कहा था कि लाओ 2-2:30 बजे तक चली जाई, और बिहान ही 2-2:30 बजे तक चली आई। ठीक है, जाओ, जब एक रात के बात है तो जाओ, चली जाओ। चलो बाबू, चलो, खाना वाना बना के धई दिहन बाटे, अपना परस लिहो, ठीक बाटे, और खाई लिहो, अब उनसे ना बोले लिहो। अरे यार, हम ऐसा बराए घूमी तो उनसे बात ही नहीं करी थे। अरे बाबू, संभाल के दादा। 2 घंटा बाद। मम्मी, आप सोई जा। हाँ बेटा, अब सो, अब हम सोइत है। हेलो अम्मा, नमस्ते। खुश रहा बेटिया, खुश रहा। और बताओ बच्ची, का हाल चाल है? अम्मा, हाल चाल तो कुल बहुत बढ़िया, बस अपने बताओ। हमारा बेटिया सब ठीक ठाक है। और बड़की बच्ची कैसन है? ठीक है अम्मा, उनहू गई बाटे नैहरे। अम्मा के उनके तबीयत खराब है। अच्छा चलो हमार बच्ची, बढ़िया है, घर दुआर सिरजर है, वैसे सेवा सत्कार केन किहो अपने जेठानी के, घर दुआर का, जेठे उठे के। हाँ अम्मा, वो तो करित बाटे, जौन जौन कहे हो तौन तौन हम कुल करित है अम्मा। अच्छा चलो ठीक है बिटिया, रखब ना, तब सबेरे फोन करब। ठीक है, नमस्ते अम्मा। खुश रहो बिटिया। सौकेरे सोई जाई ताकि सुबहिया उठी के हमें जल्दी जल्दी कुल कामो करे के। जीजी होती तो आपन बहिरे काम कई लेती, कुल कामो हमहीं करे के बाटे। प्रिया, ए प्रिया। का हो बड़े जनी, यहाँ तू का करे आयो है? सुनो हमार बात सुनो ही, तू काहे नहीं हमार बात समझतू यार? का बड़े जने, हम मर जाई, घर द्वार छोड़ के कहूँ चली जाई, कभी तो नहीं हमें जिए दिया था। देखो प्रिया, हम तुमसे बहुत प्यार करी था, बहुत प्यार करी था, हमार बात मान लियो। सीधे से नाई मनबो तो टेढ़े से तुम्हें माने के पड़ी, एक बात जान लियो, नहीं तो तोहरे जिज्जी से तिया पाँच कही के ना, और बताई तो कि तोहर रहखुत नाई रह देब घर में हम। बड़े जने, कैसे हमें राय दियो घर में, बड़ी राय दियो, हम अपने औलाद के मुँह देख के परी, नहीं तबली के मर जाए। राय दियो बड़े जने। हमार बात मान लियो, रहो घर में। जिज्जी, हमें बचाई लियो जिज्जी। अब तहार जिज्जियो न काम आई है, एक बात तू जान लियो, जिज्जी गई नइहरे। अरे, अरे, तू कैसे, तू कैसे? वाह बच्चा वाह, तू बहुत बड़ा खिलाड़ी निकर्यो। तू जानत रह्यो कि ऐसा पानी पीता हूँ खुदा नहीं जानता है, तो घर ही में कुआं खोदत रह्यो कहो। ना, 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 नहीं है, ऐसन कोनो बात ही नहीं है, कोनो बात ही नहीं है, ये हमें बुलाए रही। चूतिया बनावत है, तुहैं काव लागत रहा? तुहैं काव लागत रहा कि तोहार बतिया हम कुल माना करी थे? हमरे दिमाग नाई है कि अपने दिमाग से कुछ सोची? बच्चा, बहुत होशियार तू निकर्यो। ओए भगवती मोई लइका, छोटकिया, छोटकी के मोरा जो लीद भोनी निकल जाए। चलो निकलो, चलो निकलो, कमरा में से निकलो, निकलो। तू जानत रहो, जतना हम कहा चला जाए, बताइए, माने चली जाइए। चूतिया तू हमें समझत रहो, छीनरा कहूँ बैठा रहो, तोहर मौत न बाई, हमहूँ राँड़ी होई के बैठी थे। पापी आदमी, बाप रे दादा, जवन हमरे खानदान में नाई चला, जवन हमरे सात पुश्त आगे पीछे हम नाई देखे, तौने तो हिजरो पुतौ चलावे चले हन, पर मौत न होई गए के पिलुआ पड़ी जाए। अरे यार, गलती होइ गई, हमसे गलती होइ गई, गलती होइ गई यार, छोड़ दियो, हमें छोड़ दियो, बेइज्जत ना करो हमें। माफी मांग, माफी मांग, ये लगे माफी मांग, चढ़ई अड़ा मोरा घुसर जाबे बेटा नीचे, माफी मांग, माफी मांग। वो तोर बिटिया हुआ, तोकरे बिटिया के सामान, तोकरे बहिन के सामान, किया हऊ, मिर्गी हऊ, चला जाओ तू चवर के कौन है, मोइया गयो, दलिद्दर हऊ, पापी हऊ। छोटका, हमें माफ कर दियो, हमसे गलती होइ गई। तू जानत रहन, तहार कुल बतिया मान लिया ना, तुम कुल सच्चाई माने ना। हम नैहरे गए ना, नैहरे जाए भागल किहन ना, ठीक है? बस हम तुहे नंगे हाथ पकड़ा चाहत रहे। बाबू, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई, माफी दे दो, ऐसन कब्बो नाई करब, कब्बो नाई करब यार, हम समाज में बेइज्जत ना कर, हम समाज में बेइज्जत ना करो यार। हो तो तू वही लायक, हो तो तू वही लायक मिल गया हो कि तू समाज में बेइज्जत करी, कहूँ को नीच बैठा रहा। ए जिज्जी, एक दाई छोड़ दियो, माफ कर दियो हमार जिज्जी, छोड़ दियो। देख पपियवा देख, देख ओकरे साथे ते अत्याचार किहे रहे, तो ओकरे प्लास्टिक के कीड़वा पड़ी है तो छटपटाई छटपटाई गोरची गोरची के मरबे, तो ओकर प्राण नाई निकली, पापी कहूँ बैठा रहा। निर्घिनिया घिनहा आदमी, देख इतना तो अत्याचार किहे ओकरे परत ना। अब एका कुल जाने के लिए हम ई षड्यंत्र खाली रचन ना, ओका बोले ना, गरियाए ना, बाकी हम ओकरे बतिया कुल सही मानी। तो पपियऊ, तुहे जानी तो तू कौन मेर को हो, घिना हऊ, मिर्गी हऊ, टिबिया हऊ, रोगिया हऊ, बैतला हऊ। वो कहत है ना, तो एक बार तुहे माफ कर दी तो छोड़ दी थे, आइंदा नजर उठा के अगर ओकरे लंग तू देख लियो ना, तो तोहर हम ढेना निकाल लियब, आँख निकाल लियब, गोटी खेल लियब आँख निकाल के। एक बात तू जान ली, मरी नाई, जिंदी है, अपने बल पर हमका राखे है। छोड़ दे जिज्जी। हे बहिनी, इनके पपियऊ के गलती के माफी हम तुमसे मांगित, हमार बच्ची, माफ कियो हमार बहिनी। भैया बहिनी बाबू राम राम, आप सबका वीडियो कैसन लागा, आप सब कमेंट करके जरूर बताएं। धन्यवाद आप सबका पूरा वीडियो देखे के लिए। पूरा वीडियो देखने के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि का प्रणाम।